हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया हो, हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया, अरे देत्या भैया जड़ से मिटाई, हाँ सीताराम से बनी। हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया हो, हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया, अरे देत्या भैया जड़ से मिटाई, हाँ सीताराम से बनी। 3 लाख रुपया ससुर दुआरे पे मांगई हो, 3 लाख रुपया ससुर दुआरे पे मांगई, 3 लाख रुपया ससुर दुआरे पे मांगई हो। अरे कार मांगई खिचड़ी कई खवाई, हाँ सीताराम से बनी। अरे कार मांगई खिचड़ी कई खवाई, हाँ सीताराम से बनी। मुर्रा भैंसिया हरियाणा वाली गैया, अरे ससुर मांगे मड़ऊ कई हिलाई, हाँ सीताराम से बनी। मुर्रा भैंसिया हरियाणा वाली गैया, अरे ससुर मांगे मड़ऊ कई हिलाई, हाँ सीताराम से बनी। हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया हो, हमरे न देसवा कई बिगाड़ी चलनिया, देत्या भैया जड़ से मिटाई, हाँ सीताराम से बनी। अरे बड़की जीजी, आज तो एकदम लहराई देहे है। अरे आवा आवा चटकीला बहिनी, का करी बहिनी, सतिया बैठी रहन, हम कहा लावा एका दू ठी रीलिया बनाई ली। हाँ जीजी, ऐसे ही शादी ब्याह सीजन चलती नहीं बाटे, ऐसे बढ़िया बढ़िया रील बनाए के डरबू तो तोहार वायरल होई जाए। हाँ बहिनी, वही के मारा तो बनौती नहीं है। तो आए हो तो बैठा चटकीला बहिनी, कैसे बहिरियानी, आज हमारी वारी। अरे हे जीजी, बैठावा बैठावा ना, हम आए है बड़े जरूरी कामे से। जरूरी कामे से? कवन जरूरी काम चटकीला बहिनी, बतावा? ए बड़की जीजी, आज हमार भैया आवत है, तो हम कहन कि अपने भैया के ताई कुछ चटर पटर बनाए दी, मने पकौड़ी सकौड़ी। और का बहिनी, तोहार भैया आवत है तो बनाओ तू ना नीक नीक, बढ़िया बने बने नीक नीक खवावा। हाँ तो जीजी सोचे है वो अब्बे भैया के ताई मने पकौड़ा छानब। बढ़िया बा बहिनी, छान लिया गरमा गरम पकौड़ा, ठंडी के दिन हुए, चाय पकौड़ा खवाई दियो। अरे बड़की जीजी, पकौड़ा तो हम बनौबे करबे, और पकौड़ा बनावे ताई कुल सामानवा हइये बा, बेसन बा, प्याज बा, और कुली बाटे जीजी, धनिया के पतियो बाटे, लेकिन वह हरियर का मिर्चावा नाई ना। तो जीजी तोहरे हियाँ हुआ था तो तीन चार मिर्चा दे दिया तू हमका पकौड़िया बनावे भर का। हाँ हाँ चटकीला बहिनी, हमरे तो हइये बा हरियर मिर्चा, हमरे हरियर का मिर्चा खाबे करीत, लाल मिर्चा खाबे ना करीत, ए मारे हमरे घरे टोकरी में हरदम हरियर मिर्चा धरा रहत है। अरे बड़की जीजी, हम जानत ही रहन है कि तोहरे घरे जरूर मिल जाए। हाँ, चाहे जब आई थी जीजी, चाहे जवन चीज आने, तोहरे खिया मिल ही जात है। एक मार तोहरे खिया उबे करी थी। तब दे दिया तू जीजी चार मिर्चा, हम जाई थी अपन जुहाई जुगताई, तब हमार भैया उते होई हैं। का बताई चटकीला बहिनी, रीलियो बनाउब हमार भारू की हो। अरे बड़की जीजी, लावा हमका दे दिया, हम जाई पकौड़ी उकौड़ी छानी, तब तू आराम से बैठ के बनावा रील। अच्छा ठीक बा, यही रुकी रहा तू, अब हम लेके आवत है मिर्चावा। अरे वाह, एप्पल वाला मोबाइल। चला अच्छा भवा कि मोटका मोबाइलिया छोड़ के गई। हाँ, हम तो यही चक्कर में उबे करी थी हरदम हरदम कि कहूँ कौनो चीज छोड़ के चली जाए मोटका और हम गपुदान कैली। मिर्चा उर्चा मांगे के तो एक ठो बहाना रहत है बहिनी, हम तो यही जुगाड़ में आई थी कि जाबे तो कुछ न कुछ जरूर धरा उठावा मिल जाए तो हाथ साफ कै लउबे। हाँ बहिनी। आ देखत तो है बहिनी, 2 रुपया के मिर्चा लिए खातिर आए न, आ देखत है बहिनी, 1.5 लाख के मोबाइल हाथे लाग गए। आ बहिनी, झटपट बिलौजम घुरियासी और निकरी हियाँ से। ए हाँ, बस अब देखाता ना है ना बहिनी। जीजी, ए जीजी। हाँ ना लिया चटकीला बहिनी, लिया मिर्चवा। ले जा बनावा पकौड़ी छाना और खवावा अपने भैया का। हमन कहे बहिनी दुई चार पकौड़ी हमहू के दे दिहियो। हाँ, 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 जीजी, बचे तो जरूर दिया पाए। अरे चटकीला बहिनी, बचे कैसे ना? तू चला छाना, अब्बे हम तुरंते पहुँचत हई की। मोटकऊ नाही तो, जहाँ जानी जाए केहू खिया कुछ बनत बा, बहिनी न पाए तुरंते पहुँच जइहैं। झूठे बतउबे किहन कि हम पकौड़ी बनावे जाइत हई, कहि दे होई चटनी वटनी पीसे जात हई, तब्बो भले रहा। चला कउनो बात नाहीं ना, आवे मोटकऊ, अगर अउबो करिहैं ना, तो ये सब पकौड़िया छानब कि एको बचबे न करे। ए, नहीं तो। नाहीं बहिनी, एक दिन अगर परक गई मोटकऊ ना, तो रोज रोज हमरे घरे पहुँची रहिहैं कुल चीज खाए। देखत हऊ बहिनी, कहा सुनाई का इनका मनसेधू सऊदिया कमात है, लेकिन बहिनी इनके घर में कहियो कउनो चीज आटत नाहीं। कहूँ नून मांगे पहुँची रहिहैं, कहूँ मिर्चा मांगे पहुँची रहिहैं, कहूँ धनिया मांगे पहुँची रहिहैं। अब बहिनी नैहरे जाए लगिहैं, कहूँ सैंडल मांगे चली अइहैं, कहूँ काजर मांगे चली अइहैं, कहूँ लिपस्टिक मांगे चली अइहैं। कबो कबो तो बहिनी सिंदूरवा मांगे चली आवत हिन। हाँ। खैर जाए दिया बहिनी, कुछ मनई का आदत ही हुआ थे। अरे बप्पा रे बप्पा, हमार मोबाइलवा का भई गवा? बिलौजवा में नाय धरे हई। हमें लागत है बहिनी, जब चटकिलिया के मिर्चवा हम दिए गयन है, तो यही खटिया धई के गयन मोबाइलवा। लेकिन मोबाइलवा होई का गवा? लेकिन खटिया तो मोबाइलवा है यही ना आई ना। जाई देखी बहिनी कि जान भीतरिया लेके चली गई रही हुई भुलाई के, वहीं दा धरे हुई। अरे मोरी माई रे माई, भीतरवा ना आई ना मोबाइलिया कहूँ। देखी खटियावा के तरा त नाय गिरी बा। अरे राम राम, यहू त नाय गिरी बा। यह वरिया कहूँ नाय देखाती बा। आखिर हमार मोबाइलवा गवा कहाँ? इतनी महंग मोबाइल रही हमार, 1.5 लाख के मोबाइल रही बहिनी, एप्पल वाली। गजब नाय मिलत बा, का जनी का होई गए। हमरे दुई भैंसी रहिन बहिनी, मुर्रा भैंसी, 80-80 हजार के दोनों बेचे रहन है, तब जाए के वही एक ठो मोबाइल खरीदे रहन एप्पल वाली, मारे शौक में। हाँ बहिनी, शौक पूरी करे ताई भैंसियो बेच दियन है, लेकिन बहिनी देखत हऊ का जानी का होई गए हमार मोबाइलवा। केहू आयु त नाई रहा कि हम कह दी उठा के लेके चला गा। हाँ, इहे चटकिलिया बहिन का आई रही ही, का जानी उहे त नाई उठाई लई गए। हमें लागत बा बहिनी यही चटकिलिया के गुण हुए, इहे हमार मोबाइल लेके गई बा। का कही हो बहिनी, जब चटकिलिया हमरे घरे आवत है, तब हमरे घर के कुछ न कुछ सामान जरूर गायब हो जात है, लेकिन अपने अखिया देखिन नाई पाई, कहबई कैसे करी कि तू ही चोराई हू। एतना चोट्टिन बा बहिनी, एतना चोट्टिन बा, एतना चोरी करे माहिर बा बहिनी कि तोहरे आँखी मा का काजर काढ़ी ले और तू जानी ना पउबू। बस जा चोट्टिन मेहरारू बा, हमें लागत बा हमार मोबाइल इहे लइके गई बा। एतनी महंगी मोबाइल झपट के लइके चली गई। जात है बहिनी उनके घरे, अब्बे हम पता लगाई थे हमार मोबाइल लइके आई कि ना। ऐसे कैसे मोबाइल लइके चली गई है, का पता कइके धइ लई है बहिनी, 1.5 लाख का मोबाइल हुए। अरे हमरी मैया हो, फिर ई मोबाइलिया बाजइ लागी। अब हम काव करी? ऐसे अगर बाजती रहे त कहूँ मटकी सुन न लिए और जान ही ना जाए कि हम मोबाइलिया चोराए के लेके आए हई। अरे राम, कहाँ से एका बंद करी, एको पता ही नाहीं चलती बाटे। सोचे रहे ना बस संझवा बजरिया जाबे, एक कबरिया उबरिया बदलवाई देबे, बढ़िया लेडीज वाली कबर लगवाई लेबे और सिमा चेंज करवाई लेबे। और जौन हई उ लाग बाटे लेमिनेशनवा कुल जौन भवा, ओका कुल उखाड़ पुखाड़ के बहाई देबे, तूर तार देबे तिनची तिनची। तौने मटकी चीन्ह ही ना पावे कि हमार मोबाइल ये आटे। लेकिन ई त एकदम नरक होई गवा बा, जब से लाई ही तब से हरदम टिड टिड बजती नहीं बा। अरे मोरी मैया हो, तिनची राहत मिली, कम से कम बंद तो भई। ई बप्पा रे बप्पा, फिर बाजे लागी। कहाँ लुकवाई, कहाँ लइके जाई एका? अरे राम हो, ये सना बंद होए। लाओ कपड़ा उपड़ा लाई के ही ऊपरा गांज दी, तौने आवाजिए ना निकरे। चटकीला, ए चटकीला, कहाँ गई हो? मोरी माई रे, मोटकी वाई के का? लावा जल्दी ढाकी मोबाइल। अरे मोरी माई हो, आवाजिया तो बंद होई गए। कहूँ ऐसा न हुए कि मोटकी आई जाए तब बाजे लागे, नहीं तो हमार सारी पोलिया खुली जाए। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोहड़ा बाबा, हे दाना बाबा, बाजे ना मोबाइल एक्को दाई, बचाई लिया भगवान, बचाई लिया। हमें लागत बा चट्टिनिया मोबाइल चोराए के लाई बाटे, तब्बे बोलत ही नाई ना। रुकी रहा, तू ना बोलबू तब हम यहाँ ले आउब, हाँ। अरे, कहाँ बड़की जिज्जी, अचानक कैसे हमरे खिया आई गई? अरे चटकीला बहिनी, कब से गोहरावत हई, बोलती ना हो, तब के काठी अचानक आई गए? गोहरावती रही हो? अरे जिज्जी, हम सुनबई ना कि हन अक्का उदाए। अच्छा ए चटकीला से फला ना, हमका ई बतावा कि हमार मोबाइल लेके आए है? आही रे मोरी मैया, ई का कहती है बड़की जिज्जी? हाँ, सही कहत है। जब तू गई हो तो हम मोबाइलिया लेहे रहन अपने हथवा में। अब मिर्चवा आने गए हैं तो खटिया धई के गए ना बहरवे। और लौट के आए तो हमें मोबाइल ना मिली। एका मतलब तू ही हमार मोबाइल लेके आई हो। जा बड़की जिज्जी, तोहरे कहता शर्म नाय लागत बा। बतावा, हमार मनसेधू सऊदिया कमात बाटे, और हम इतना बड़ा घर दुआर हमरे खुदे, हमरे दू दू चार चार मोबाइल बाटे, कौनो चीज की हमरे कमी बाटे, हम मोबाइल चोराउब तोहार? कमी तो तोहरे कुछ नाय ना बहिनी, एका हमहू जानत है, लेकिन मोबाइलिया तू ही चोराए है, तोरे अलावा केहू हुआं गवाई नाय रहा। या बड़की जिज्जी, हम कवन कसम खाई जो तोहार मोबाइल छुए हुई? हम आँखी नाय देखेन जिज्जी तोहार मोबाइल, तो छुआ का? हम नाय लेके आए हैं जिज्जी तोहार मोबाइल, हम केहू कौनो सामान नाय छुई थी जिज्जी, चाहे केतनो कीमती रहे। हाँ, हाँ, उ तो हमें पता ही बा बहिनी, केतना नाय तू छुआ थी। ए चटकीला बहिनी, मोबाइल हमार लाए हुआ तो कल हम दे दिया, कुछ कहब वहब ना जानियो। अरे बड़की जिज्जी, गजब बात करत हो, जब हम लेहन ना है तो कहाँ से दई दी? लेहे तो तू ही ना हो चटकीला, माना चाहे ना माना, जानू काहे तोहरे अलावा केहू हमरे घरे गवा रहा ना है। ए बड़की जिज्जी, झूठे हमरे ऊपर आरोप जिन लगायो जानू, हम तोहर मोबाइल वोबाइल छुए ना है, हम जानबे ना करित कैसे तोहर मोबाइल रही, काउ लेके आउबे। चला ठीक बा बहिनी, जब ना कबूलत यह तो जिन कबूला, लेकिन जहिया पता पाई जाब ना कि हमार मोबाइल तू ही ले हो, तहिया जान लिहू फिर का होए। अरे जा, जा जिज्जी, जब लेहे हुआ तबे तो जानबू। देखियो बहिनी, ये नहीं हमरे घरे गई रही नी, ये नहीं मोबाइल लेके आइन, लेकिन चट्टे पानी पी गए, कहत बिया हम मोबाइले देखबे नाई किहन। लेकिन चटकिलिया कहत बिया कि हम लाइन ना ही मोबाइलिया, तो बतावा बहिनी, और केहू हमरे घरा गवाई नाई रहा, घरा हमरे मोबाइलिया हइये नाई ना, ना दुआरवई बा, तो मोबाइलिया होई का हो गए? बतावा बहिनी, 1.5 लाख का मोबाइल आ तिनचे भर मा हू होई गए, भैंसिया दूनो गई, मोबाइलियो गए। मोटका आई रही पूछे कि मोबाइलिया लइके आए है। अरे बहिनी, मोबाइलिया लाए है, तनका बतावत कि हम तोहर मोबाइलिया चोराए लाए है। मोबाइलिया तो हम चोराए के लाइन है बहिनी, लेकिन का करे बताई मोटकऊ से। का चोरी वोरी बहुत गड़बड़ बात ही ना होए बहिनी। चोरी के मेहनत कई लिया और ढेर के फायदा होई जात है, तो कवन गड़बड़ी बाय? देखा ये बहिनी, तिनची मेहनत करे के पड़ा हमका, तिनची झूठ बोले के पड़ा और 1.5 लाख के फायदा होई गवा। चलत है बहिनी, अपने नैहरे फोन लगाउब, अपने भाई के बलवाई लेबे और मोबाइल पहुँचाई देबे अपने नैहरे। नाहीं बहिनी, हमरे लगे रहे त मोटकी कहियो न कहियो देखिन ले, हो जाए पकड़दारी। फोन कइके बलाई ली अपने भैया का, मोबाइल पहुँचवाई दी, छुट्टी पाई। सारा दिन फोन चलावे मोरी ननदी, सारा दिन फोन चलावे मोरी ननदी, चलावे मोरी ननदी, चलावे मोरी ननदी, चलावे मोरी ननदी। सारा दिन फोन चलावे मोरी ननदी, सारा दिन फोन। अरे दखिनहा बहिनी, हयू घरा? चला भले मिल गई, हम तो कही कहूँ खेते न चली गई रही। अरे नाही चटकीला जीजी, यही दुपहरिया में कौने खेते जाबे? आवा बैठा। अरे नाही दखिनहा बहिनी, बैठा बैठा जिन, हमका उहे अपन मोबाइलवा तिनची दई दिया, हम अपने नैहरवा बतियाब। का चटकीला जीजी, इतना तोहरे पैसा बा, तोहर मनसेधू सऊदिया कमात है, तो काहे ना एक ठो मोबाइलिया लई लेतू, रोज रोज फोन करे पहुँची रहा थी। अरे बहिनी, मोबाइल वोबाइल हम चलाए पउबे नाहीं करित, यही के मारा नाहीं लेते। अरे नाही, जब लई लेबू ना चलावे आई जाए, लई लिया जानियो। हाँ, हाँ बहिनी, लई लेबे, मुला आज हमका दई दिया तिनची फोनवा बतियाई लिया अपने नैहरवा, बहुत जरूरी काम बा। अच्छा ठीक बा, हाँ, लिया, लिया बतियाई लिया। अरे चटकीला जीजी, यही बतुआई लिया, कहाँ लइके जाती है? अरे बहिनी, कुछ पर्सनल बात करे के बाटे, तू यही रहा, हम बतिया के लइके आवत है। अरे चटकीला जीजी, यही बतियाई लिया तू नैहरवा, कौन पर्सनल बात करइया है? अरे बहिनी, तू डरा जिन, हम तोहार मोबाइल लइके जाब ना, यही रहा, हम लइके आवत है बतुआई के। अच्छा ठीक बा, जल्दी बतुआ के लइके आवा। बतावा ले, का जानी कवन बात कहीं बतलाइया है पर्सनल, गई हुआ कोनावा में। हेलो भैया, ये भैया, ये कहत है ना कि गड़िया लइके जल्दी से चला आओ हमरे घरा, बहुत जरूरी काम बा। अरे अउते तो बताई थी कवन काम बा। अच्छा ठीक बा, ना मानते। सुन, तुहर जीजा सऊदिया से तोरी ताई मोबाइल भेजे हैं, एप्पल वाली, अबे लइके जा। अरे सही कहत है दीदी? हाँ, आजे मोबाइलिया पहुँची बा, आओ जल्दी आओ लइके जा। ठीक बा दीदी, हम तुरंतै आवत है गाड़ी लइके। अच्छा ये भैया, एक काम किहा ना, आवे लागे तो 4-5 हजार रुपया लिहे आया। जा दीदी, यतनी रुपया तुअरे बाटे, जीजा मार सऊदिया कमाए कमाए रुपया भर देहे हैं बैंक मा, तै काव करबी रुपया? अरे भैया, हमें ना चाही रुपया, ई कहत है ना, जे मोबाइलिया लइके आए बाटे, ओकर कुछ भाड़ा किरावा ना लागे। अच्छा ठीक बा दीदी, 3-4 हजार लेहे आवत हई। ठीक बा भैया, फोन हम धरत हई, पैसा लइके जल्दी पहुँचा। हाँ, हाँ, धरा फोन, हम तुरंत आवत हई दीदी। का जानी का बतियाती है फुसुर फुसुर हुआ कोनावा मा। हाँ ना लिया हो, दखिनहा बहिनी लिया अपन मोबाइलिया बतियाई लिहन। लेकिन चटकीला जीजी, हम तो यह कहबे ना कि एक ठो मोबाइलिया तू खरीद लिया जानियो, हरदम हरदम कहूँ न कहूँ फोन लगवावे पहुँची रहा थी, अपने लगे रहे तो जहाँ मन कहे तहाँ हरदम बतुआयु। ठीक बा बहिनी, लाई लिया बाय कहियो। बतावा ले बहिनी, पूरे गांव भर मा जितनी रुपया इनके बा, वतनी रुपया केहू के हुए ना। लेकिन बहिनी कंजूस यतनी है कि एकदम यह जान लिया कि इनके एक फूटी कौड़ी चुकई ना। दूसरे के भले चोराई के धई लेइहैं बहिनी, लेकिन आपन बिल्कुल ना खर्चा करिहैं। का बना फोन कई के बलायन है, लेकिन इछिन्नी गाड़ा अबहीं ले आवा ना। जौने के मारा तुरंते फोन लगायन है कि झटपट आवे और मोबाइलिया लइके चला जाए, लेकिन निमाहुर गाड़ा अबहीं ले देखाई नाई पारा। सोचत रहन आए जाते, जल्दी से अपन मोबाइल वोबाइल दे दीत लइके जात, तब वही लागे खेते वेते बहिरी आइत। वही के चक्कर में हम हरियरा लावे नाई जात हई। का जानी कब अइहैं, ए नहीं तब। अरे दीदी, देर होई गए का, गुस्साई गए? ले देख, हम आई गएन, पहुँच गएन। अरे भैया, कब से हम तोहार राह लखत हई, कहाँ बाझ गए रहा? तुहे ट्रैफिक लाग गई रही कि जाम में फंस गवा रहा कहूँ, है नहीं तो। अरे हाँ दीदी, जानत है, यह जौन कुंभवा से नहाई नहाई लौटा है मनइवा ना, ये सब चारी वरिया एकदम जाम लगाई दे हैं, पूरा हम जाम में फंसी गा रहन है, तब लेट होइगा। अच्छा ठीक बा, ठीक बा, कौनो बात ही नहीं ना। हने ले, जल्दी से मोबाइल धर अपने जेबी में। अरे दीदी, ई तो 1.5 लाख से ज्यादा वाली मोबाइल ही हुए, इतनी महंगी मोबाइल जीजा हमका देहे हैं। और का भैया, ऐसे जानता है तू, तोहार जीजा बहुत मोहात है तोहरे सबका। हाँ दीदी, मोहात है, हइये, तब तो इतनी महंगी मोबाइल दे दीहिन। अच्छा ये भैया, जल्दी से मोबाइल धइ ले जेबिया में। अच्छा ठीक बा दीदी, मोबाइलिया लाई लिहन, अब हम चलत हई। ला पैसा दे, जौन कहे रहन 5000। अरे हो देख दीदी, पैसवा तो हम भुलाई नहीं गए। जा उछिन्नी गाड़ू, तू कौनो काम का नाहीं है, है नाहीं तो बतावा ले, 1.5 लाख का मोबाइल तुहका देवाएन और तू 5000 रुपया नाहीं लइके आया। अउ हम अपनी ताई थोड़ा मांगत रहन, जे मोबाइलिया लइके आए बा तनी दूर से सऊदिया से, ओकर भाड़ा किरावा त लागे। अरे दीदी, तुहरे लगे इतना पैसा बा, जीजा कमाए कमाए दियत हैं, दई देहे वही मह से। अच्छा, तुहका 1.5 लाख का मोबाइलिया दिहन, अउ पैसा दिए, चुप्पे चाप पैसा दई देत है। अच्छा हे दीदी, कैश तो हमरे लगे नाई ना, अगर कहती तो वही मोबाइलिया फोन पे मार दीत। ठीक बा, फिर फोन पे मार दे मोबाइल से। दीदी, मोबाइलिया लइके आयु तो नाई है, मोबाइलिया घरा बा, अबे घरा जाब तो मार दिया। तुअर जाई काम बा ना, सब अड़बंगई बाटे। हाँ, अच्छा जा, जा घरे पहुँचे तो तुरंत फोन पे मारे। हाँ, हाँ दीदी, पहुँचे तो हम मार दिया भाई, हम जात हई। जा, जा जल्दी निकल ले जा, अब पहुँचे तो फोन पे मारे पैसा 5000। बतावा बहिनी, ये भाई हुए, इनकी ताई हम 1.5 लाख के मोबाइल जुगड़ियान, तो ये 5000 रुपया लियो नाई लइके आए। खैर चला बहिनी, अबहीं के मोबाइल अपने नैहरे पहुँचाए पाए गए। अब जान लिया हमार करेज जुड़ान तिनची। हाँ, अब जाके तसल्ली मिली। मोटका के मोबाइल गए हमरे नैहरे, अब ऐसे हियरा करे। अरे करम तो बहिनी हम इतना माहिर होइ गए है ऐसे ती ना कि ऐसे तोहरे बगल से सामान गायब कइ दिए, तुहे पता ही न चले। हाँ। चला बहिनी, भाई के अपने मोबाइल दे दे है लइके, अब बढ़िया 5000 रुपया अब फोन पे कइ दे, जाबे दू ठो साड़ी खरीदिए बे, बढ़िया शादी बियाह चलत बा ऐसे ती। ऐसे बहिनी बीचे खूचे गाँव भर में जावा करी थी, अब बढ़िया नीक नीक सामान चोराए चोराए अपने नैहरे पहुँचावा करी थी। अपने लगे एक्को सामान धरबे नाहीं करी बहिनी कि केहू चोरी पकड़ी पावे हमार। हाँ, आज हमार भाई मोबाइल पाए हुए 1.5 लाख के, एप्पल के मोबाइल, केतना खुश भा हुए। यही खुशी में चलत हई बहिनी, आज पनीर के सब्जी, पूरी, खीर कुल बनाउब अउ खाब। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। हमरा बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। अरे का हो ललका बहिनी, का करती हयू? अरे आवा चटकीला जीजी, यह बैठी हई। त कहा हो चटकीला जीजी, केस बहिरियानी आज हमरे वारी? अरे ललका बहिनी, ऐसे बैठी रहन, हम कहन लावा चली टहरी आई तोहरे वरिया। हाँ, हाँ, भले किहू चली आऊ बहिनी। वैसे बहिनी, आए त रहन हम कुछ कामे से, कहतू त कहित। कहा, कहा जब आए है, कहा त कहि दी। ए ललका, बड़की दीदी खिया बरतिया जब आए रही, रतिया में जौन सड़िया पहिरे रही हूँ, वह सड़िया अपन हमका दइ देतू। जानत हयू ना, हमरे बहिन के बिटिया के परीक्षा परा बा, वही जवइया है पहिर के। लौट के आओ बहिनी, त धुआई के परियस कई के बढ़िया तोहर कंप्लीट कई के लौटाई दिए जानियो। अरे चटकीला जीजी, उ सड़िया बाई नाई। अरे बहिनी, अबहीं बरतिया बिदा भए तीने चार दिन भवा, अब का होई के तोहार सड़िया नाई ना त? अरे चटकीला जीजी, जानती है, हमार छोटकी बहिनिया आई रही, तब का हमार सड़िया बहुत पसंद आई गए, वह उठाई लाई गए जानियो। जा ललका बहिनी, जब हम एकमा रहन तब, अउ अलगे हई तब, चाहे जब तुहसे कुछ मांगे है, तुरंते मिला बाटे। यही के मारे बहिनी तोहरे लगे हम आयन मांगे। हमका पूरा विश्वास रहा बहिनी कि तू दई देबो, लेकिन बहिनी तू तो गजब धोखा दिहू। अरे नाही चटकीला जीजी, होत तो हम दई दीत, काहे मिनहा करीत। चला ठीक बा हो ललका बहिनी, जब नाई न सड़िया त नाही सही, एक काम कर तू बहिनी, चार ठो हमका प्याज दई दियतिउ। प्याज नाई न हमरे बहिनी, अउ जानती रहो ऐसे प्याजिया बड़ी महंगाई गई बाटे, खरीद नाई पाईत। जाओ चटकीला जीजी, इतना रुपया बा तबो का जानी का कंजूसी करत हियो। अरे उ बात ही नाई ना बहिनी, ऐसे टहले छुट्टी नाई पाइत ना, एक मारा जाए नाई पाइत है बजरिया। जब हम जाबे त लाइके दई देबे तोहार जानियो। ठीक बहिनी, बैठा हम लाई आवत है। हे ललका बहिनी, तिनची जल्दी लौटियो जानियो, काहे से हमरे खेतवा में बड़ा साँड़ लागत है, हाँके जाए का बाय। ठीक बा चटकीला जीजी, लइके अउते है तुरंत। अरे हम प्याज लिए थोड़ा आए है, प्याज तो एक ठो बहाना रहा। ललका तू बड़ी चालाक बनती रही, हैं? साड़ी मांगेन हमका साड़ी नाई दिहू, ये नाई दिही, नौजे नाई दिही। यही जुतवा बड़ा महंगा देखात बा, चल थई लइके फरार होइ जा। ए हे बहिनी, रहा दिया पियजिया, हम बाद में लइके जाबे, हमरे खेतवा में साँड़ हलाया है, हम जात हई हो। चला बहिनी, जल्दी लइके फरार होई जूता। हट, हट, हुई, हुई, हट, हट। लिया बहिनी, कहीं पियजिया लाया आवा, गैन पियाज लावे तब के फरार होइ गई, कहूँ भाग गई बहिनी तुरंत। चटकीले एकदम गजबे हई। भौजी, ए भौजी। हाँ भैया, का बा? अरे भौजी, हमार जूतवा धोए है कि नाय? बरतिया जाए के बा हमका, लावा दिया पहिरी, सब तैयार होइ गए। अरे हाँ, हाँ, धोए के झुरवाए उरवाए है भैया, ई कान अपने बगलिया धरे है, ले जा पहिरा। कौने बगलिया धरे है, ना यही वरिया देखात बा, ना यही वरिया देखात बा। का जानी भैया, दिनौ दिन ना पकड़े लाग हमरे, हमका जुतवा ही ना देखात बा। अच्छा हे भौजी, हमार नजरिया लागत बा कमजोर होइ गए बा। एक काम करा ना, तू ही जुतवा हमें पकड़ाई दिया। कहाँ धरे हयू? अरे देवर जी, तू दिनों दिन बहुत कामचोर होइ जात है। अच्छा रुका, हम दियत है। अरे हमारी मैया हो, छाता पर से धुआ झुरवाई के अबहीं ला के ही जुतवा हम धरे रहन अपने बगलिए। अब रमवा के मर्जी जुतवा का होई गवा? यहू अरिया नाई ना, अरे भगवान, का सुई होई गा बा कि ना देखाए, ओतना बड़ा जूता रहा, जूतवा होई का गा बा? अरे भौजी, हमका लागत बा तू धोए नाहीं हउ, एक मारा बहाना मारत ही हउ। अरे नाही भैया, हम कौन कसम खाई? गयन जूतवा बढ़िया बुरुस लाए, रगड़ रगड़ नीक के धोयन, छत फैलाए रहन झुरान, मोजा जूता फिर उतार के लाके धरेन, हम कहन अब आवत हुआ बा, तौने यही दुआरवे धई दी, पहिर के चला जा। नाही भौजी, हमका लागत बा तू भुलाए गए हो। जा एकदम छत अब देख के आवा, वो बाथरूमवा में से देख लियो, जहाँ कपड़वा छांटा थी। अच्छा ठीक बा भैया, तू यहीं रुका, हम देख के आवत है। लागत बा ना, टहलिया करत करत भौजी की याददाश्तवा एकदम कमजोर होई गए बा। का भा, मिला? अरे देवर जी, पूरा घरा छान मारेन, पूरा छता पे देख लिए, कहूँ जूतवा के पता ही नहीं, एकदम निपता होई गा। हमका लागत है भैया, हम यही दुआरवा लाके धरे रहन है, के उठाए के लइके चला गा। अरे तो उ 7000 का जूता रहा हा, हमार जूतवा हेरा जाए ना तो फिर बताउब वही लागे तुहका। बतावा ले, नहका इनका हम धोवे के दिहन है, 7000 का हमार जूता मारिन फूक के धई दिहिन। बराती जाए के ताई लेट होत बाटे, जात हई हम दूसर कौनो जूता पहिर के चला जाब। अगर लेकिन जाने रहू, अगर हमार जूता ना मिला तो 7000 तुहिन से लेबे। हाँ, भैया से मांग के दिहू, जौन हमार जूता हेरुआई है। आही रे मोरी मैया, ई दशा देखा बहिनी, भलाई तो जमाने नाहीं ना। उनका कपड़ा लत्ता छांटी, जूता धोई, अब का जानी कौन भतार काटी चोरा के लेके चली गए। अब हम इनका जूता डांड दी पैसा। हमका कुछ कुछ लागत बा बहिनी, जब जूता हम हियाँ धरे रहन तो वह चटकिलिया आए रही। और सुनी थी चटकिलिया बहुत चट्टिन बाटे, हुए ना हुए, हमारे देवर का जूता वह चट्टिनिया लेके गए बा, चटकिलिया लेके गए बा, लेकिन बिना देखे का कहबे करी। बतावा ले, कब ना फोन किहन कि भैया चला आओ और जूतवा लेके चला जा, लेकिन अबहीं निमाहुर गाड़ा देखाई नाहीं परा। वह दिन बड़के भैया के बलायन है, तुरंत चला आए रहे। अब की छोटकने के बलाए है, और देखा ये बहुत हुरदंगी बाटे, कहूँ बाज गा हुए खेले वाले में। इतनी देर से अगोरत है, अबहीं आवा नाहीं। अरे का बात बा बहिनी, चटकीला जैसे बड़ी परेशान देखाती है। अरे ए चटकीला बहिनी, का करत है हो? अरे मोरी मैया हो, ये मोटकी कहाँ से आके पहुँची गए? का हो बहिनी, बोलती नाहीं है? हाँ हाँ जीजी, कहा, का कहत है? अरे बहिनी, इतनी दूर से आवत है, बैठे उठे कहती नाहीं है। जीजी, जब तू खुदे कूद के बैठ गई, का बैठे कही? अच्छा ठीक बा बहिनी, ई कहत है, का करत है हो? कुछो ना जीजी, टहल वहल कइके छुट्टी पाएन, यह बैठी रहन। हरियरा वरियरा ले आयु? हाँ जीजी, हरियरा वरियरा ले आए है। हाँ, चला बढ़िया बा बहिनी, ले आए है। त बहिनी मने टहल वहल कुल कइके फुर्सते में बैठी है। हाँ हाँ जीजी, कुल टहल निपटाई के हम कहा ला तनी बैठ के आराम कइली। चला ठीक बा बहिनी, हमहू टहली वाली छुट्टी पाए रहन, बैठी रहन, अकेले अकताती रहन, हम कहा चली तनी चटकीला के बारी घूम टहरी आई। हाँ बड़की जीजी, भले किहू चली आयु। अच्छा, ई बताओ हो चटकीला बहिनी, यही महीनवा में, मनी मार्चवा में, बियाह उआह परा बा कि नाहीं अपने गाँव में केहू के? बफर अफर का इंतजाम बाय? अरे हाँ जीजी, बाय तो हइये बियाहवा, बीचे खुचे दुई चार बियाह जरूर परी जाए। तब ठीक बा बहिनी, महीनवा भर में दुई चार नेवता जबले नाहीं खाए के मिलते ना, तबले जिभिया चटर पटर करत ही रहत है। हाँ जीजी, उ तो हइये बात है। अच्छा हे जीजी, अब जा तू अपने घरे, काहे से ना हमार भैया आवैया है, अबे पहुँचइन वाला है, अबे उनके तिनची खातिरदारी करे के पड़े हमका। अरे तो का भा बहिनी, तोहार भैया आवत है तो हम अपन करा खातिरदारी, हमहू यहीं बैठी रहबे। अरे जीजी, का करबे करबू हियाँ बैठ के, जा चली जा अपने घरे। अरे बहिनी, कौनो बात ही नाहीं ना, आवे दिया अपने भैया का, हमहू देख ली तिनची तोहरे भैया से भेंट भांट कैली। ये मोटकी भैंसिया का जानी कौने सैती आए के बैठी गए। हाँ, अब जाके नौवे ना लेती बा। अब कैसे अपने भैया के जूतवा दिया बा? चला अब की जान चली जाए थोड़ी देर। मोबाइलिया में नाहीं ना कि अपने भैया के लगा फोन कइ दी कि थोड़ी लिया के आवे। अरे जीजी, भैंस वैंस नाहीं बांधक बा आज तुहका? जा जल्दी भैंसियन का बांधा वाना, कोयर वोयर छोड़ा। ए बहिनी, भैंस वैंस हम बांध के खवाए वाए दे हई। हमार देवरनिया बाप कोयर छोड़े, हमें दिक्कत ही नाहीं ना, हम फ्री हई, तब तक बैठी हई। दीदी। लिया बहिनी, आए गए तोहार भैया। हौ निमाहुर गाड़ा, तुरंत आके फाटी पड़ा। है नहीं तो। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते, खुश रहा भैया। ए, हे बड़की जीजी, अब हमार भैया आए गए, अब हम चली अपने भैया के तिनची खातिरदारी कइ दी, पकौड़ी उकौड़ी बना के खवाई दी, चावा बना के दे दी, आ तू जा अपने घरे। अरे बहिनी बैठिन त भाई, तू करा अपने भैया खातिरदारी, अब्बे जाबे करबे। ई मोटकी भैंसिया जाए ना। अरे हे दीदी, जवन जुतवा जीजा हमका देहे हैं, कहाँ बा? लाउ दे पहिरी जल्दी, और हम जाई, हमें मैच खेले जाए के बा। अरे मोरी मैया हो, ई हैया काटा ही मोटकी कगवा कहे दिहिस। चला कौनो बात नाहीं ना, मोटको थोड़ा जानती है कि हम केहू जूता चोराए के लाए हैं। अरे दीदी, का करत है बहरिया मुँहा घुमाई के? ला आओ जल्दी जूतवा दे, हम पहिर ली और जाई, हमें मैच खेले जाए के बा। अरे हाँ, हाँ, लावत है भैया, तिनची सबर कइके बैठा रहा, रुक जा 2 मिनट। अरे दीदी, जल्दी त लइके आओ, हमार मैच छूट जात बाटे। लाओ जूतवा लइ ली और जाई जल्दी। अरे तू ना दे दिया चटकीला बहिनी, जब मंगाए है तो। अच्छा ठीक बा, रुका रहो, लइके आवत है। अने ले भैया, जल्दी से डिक्की में धइ ले और लइके चला जा। अरे वाह दीदी, तही तो बड़ा वीआईपी जूता खरीदे है हमरी ताई, ई तो बहुत महंगा हुआ। सस्ता हुआ चाहे महंगा, तुमका लिए से काम बाटे कि हुआ सस्ता महंगा लखत है। हना लिया डिक्की में धरा जा। अरे नाही दीदी, तै जवन सामानवा दिया थी ना, बहुत नंबर एक कै रहत है। हे देख, इका मोबाइलिया जवन तै देहे रहे ना, इहौ बहुत अच्छी बा। अरे हमारी मैया हो, ई तो हमार 1.5 लाख वाली मोबाइलिया हुए, जवन चोरी होई गई रही। हमका शंका रही कि यह चटकीलिया चोराए हुए, लागत बा फुरई है चोराए रही, और चोराए के मोबाइलिया अपने भैया के दई देहे रही। अरे ये भैया, मोबाइलिया का करे निकाल लेहे, धई ले जल्दी से जेबिया मा। काहे रे दीदी, एतनी बढ़िया मोबाइल देहे है, हमका काहे जेबिया में धइली? रह जला फोटो खींची तुअर यही में आपन तुअर। अरे भैया, कटे धई ले जल्दी से, घरे आउब तो वही लागे फोटो खींचे हमार। अरे हे भैया, फुरै बहुत बढ़िया मोबाइल बाटे, लौते हमारो फोटोया खींचते एक ठो वही में। अरे हाँ, हाँ दीदी, काहे ना, स्माइल करा। अरे भैया, स्माइल फिस्माइल गए तेल लगावे, ई मोबाइलिया हमार हुए, हमाई दिया। ए हे, हमार मोबाइलिया कहाँ लइके भागी है? भागी ना है, ई मोबाइलिया हमार हुए। दुई भैंस बेच के तो 1.5 लाख हमार मोबाइल खरीदे रहन, ई चट्टिनिया चोराई के अपने भैया के दई देहे रही। उ तो अच्छा भवा कि आज संजोग से हम आइ गए रहन एकरे घरे, नाहीं तो हमें पता ही ना चलत पूरी जिंदगी कि हमार मोबाइल का होई गए। का रे दीदी, ई का कहती हैं? अरे हैया कटाऊ, तुहे कवन जरूरी रहा मोबाइलिया निकाले का? ओए, नमाइश देखावत रहे। का रे, मोबाइलिया तो हम काहे भैया का देहे रहन, तोरे लगा कैसे आइ गए? अरे दीदी, जब हम आवे लागेन ना, तो भैया से मोबाइलिया लाई लिहन है। हम कहन जात है, अब वीडियो उडियो बनाउब रही, हम दई दिया। जा भैया, मारे हमरे सारी मेहनती पानी फेर दिहा। अच्छा सुन, जल्दी जूतवा लइ ले और जा हियाँ से, वही डिक्की में धई ले। अरे नाही रे दीदी, एतना नीक जूता लिहे है, एका हम पहिर के जाब। ये भगवान, का बताई हमें का। अच्छा ठीक बा भैया, हाली हाली पहिर और जा। अरे हमारी माई हो, ई जूतवा तो हमरे देवर जी के हुए, धोए फैलाए रहन, हियाँ कैसे आइ गए? अरे मोरी माई रे माई, ई हवा आइ गए। अरे हमार जूतवा काहे उठाई लइ गई? ई जूतवा हमार हुए, हमरे देवर का, जाने? तोहार ना हुए, हमार हुए, हमार दीदी लाए हैं हमारी ताई। हाँ, हाँ, चोराई के लाए ही तोहार दीदी, चोराई के। हमरे घरे गई रही ही, और जूतवा हम ही धरे रहन है, चोरा के लेके चली आई। कहो चटकीला, तोहार आदत सुधरे कि ना सुधरे? बतावा ले, ये से तू आँखी मा का काजर काढ़त हू कि जस चाही ना। अरे रहू पियाज मांगे, आ हम चली गए भीतरी तो तू जूतवा लेके गायब होई गयो। ए ललका बहिनी, तोहार तो जूतवा चोराए रहिन खाली, हमार तो देखत है, 1.5 लाख वाली मोबाइलिया चोराई के अपने भाईवा के दई देहे रहे। अरे मोरी मैया रे मैया, एतनी बड़ी चट्टिनी है। का रे दीदी, इहाँ कुली तय करत ही? भैया खाटू तोहरिन जाति कुल भावा, हाँ, लइके आ मोबाइल देखावे लागे, अब कहीं जूतवा धई लिया डिक्की में लइके निकल लिया, त इनके पहिरक शौक चढ़ी रही, हाँ, मारा तू ही कुल भंडा फोर कई दिहा। अरे मोरी मैया रे, ई के आ बड़की जीजी चटकीला खिया आए? अरे बहिनी, चटकीला भैया हुआ आए है, जूता लिए, जूता लिए। हाँ बहिनी, ई चटकीलिया कैसे ना जाने, अपने गउँवा कुल समनवा चोराए चोराए अपने नैहरवा पहुँचावत है। अरे मोरी मैया रे, ए बड़की जीजी, ई जवन कपड़वा पहिरे हैं इनके भैया, ई तो हमरे कलुआ के बप्पा का हुआ है। अरे मोरी बहिनी, कपड़वा चोराई लिही। अरे जीजी, एक दिन कलुआ के बप्पा गए रहे बाराती, ओकरे बाद छाँट के हम फैलाई दिहन, हम कहन छाँट दी, प्रेस कइके धई दी, फिर कहूँ जइहे तो फिर पहिर लइहे। तब से जीजी, ऐसा गायब होई गई कपड़वा, ऐसा गायब होई गई। हियरन जीजी 4-6 महीना ले, लेकिन मिला नहीं। बात देखत हई हो, इनका भैया झारे हैं। बतावा ले, हमरे बियाहे के शेरवानी रही, उहो चोराई लइ गई चट्टिनिया। जा दीदी, तैका हम ऐसा नाय जानत रहन, इहे कुल काम तय करत ही। छी, हमें पता हुआ तय चोरी कइके हमरा सबका सामान दिया थे, तो हम कतई ना आई तोरे घर। बतावा ले, जिंदगी में कुल सामान चोराए चोराए एनहन का दिहन, आज हमें फंसाई के भागी नहीं। जेकरी ताई चोरावत ही रही, वही तो फरार होई गए। अब करनी सजा तू भोगा। हाँ बड़की जीजी, चला इनका आज इतना कूटा जाए, इतना कूटा जाए कि इनका चोरी छूट ही जाए। ले चटिनिया ले, ले आज के बाद ते चोरी ना करबी, ले। अरे बड़की जीजी, बरवा ना उखाड़ लिया, अरे बड़की जीजी, छोड़ दिया बरवा। अरे बड़की जीजी, ना मारा, आज के बाद चोरी ना करबै। अरे बड़की जीजी, इतनी चट्टिनी बा, ई चटनी चट्टी कि जीजी, दुआरे मोहारे कौनो सामान इनके मारा बचत नाई रहा। तब त हम कहीं कुल के उठाए लई जात। अरे ललकी, तब त हम कहीं कि हमरे घर के शौचालय डिब्बा के उठाए लई जात है रुआ जाए। ए चटकीला त लइके जात ही बड़की जीजी, ये नहीं लइके जात ही। बतावा बहिनी, शौचालय डिब्बा नाई छोड़ती चट्टिनिया। मारा एक आध बल भाई मार। हाँ?